घिउ के जराइब दियनवा हे माई, चली अइहा भवनवा हो। घिउ के जराइब दियनवा हे माई, चली अइहा भवनवा हो। संगे लइके भैरव बीरनवा हे माई, चली अइहा अंगनवा हो। संगे लइके भैरव बीरनवा हे माई, चली अइहा अंगनवा हो। तरसेला मोरा नयनवा हे माई, कब अइबू भवनवा हो। तरसेला मोरा नयनवा हे माई, कब अइबू भवनवा हो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी! अरे बहिनी, के हुआ? चीन्हत ही नाहीं हा बड़की जिज्जी? अरे बहिनी, का अंतर्ध्यानी भए है, बिना देखे चीन्हि लियबै? अउ तू ना चली आवा भितरिया। अबहीं झड़ुइया लगावती है बड़की जिज्जी? अब तो अबहीं खाना वाना न बनाए होबू। अरे नाही ललका बहिनी, खानवा तो हम सबेरवे बनाई लिहे रहन, इहे गेदहरवा खावे छिछियाए रहे थरिया वरिया ना, अउ जूठ कूठ छितरा रहा यहर वहर, तो हम कहन बर्तन वर्तन धोए के धई दी, वैसे तिनची झाड़ू वाड़ू लगा साफ कई दी। हाँ ललका बहिनी, जनती नहीं है, ऐसे ही शादी ब्याह के सीजन चली गई बाटे, का जानी कौने मौका पे कौन रिश्तेदार कारठ लइके आइ जाए। अब घर दुआर न साफ रहे बहिनी, का कही है? आई हाँ बहिनी, अब घर दुआर साफ सुथरा न रहे, केहू आइ जाए तो कहे कि हे बड़ी गंधौरी है। हाँ, और का जीजी, घर वार तो साफ सुथरा रखइन का चाही। अच्छा, ई बतावा ललका बहिनी, कैसे तू आज हमरी वरिया बहिरी आइ परी? अरे ए जीजी, जनती नहीं है 9 दिन का उपवास है। हाँ, हाँ बहिनी, परवो के दिन मंदिरवा में मिली रही तो कहती रही हूँ, अब की हम 9 दिन भूखी रहब। हाँ, तो वह जीजी नहायन धोयन, नहाए धोए के पूजा पाठ कइके छुट्टी पाएन, तो थोड़ी मूंगफली के दाना भूजेन तना, अब कहन लावा चहिया बनैली, तो देखा था तो चीनी चाय पत्ती है ही नाहीं ना। अरे ललका बहिनी, झूठे तू चाही वही चक्कर में पड़त हू। वह दूध गरमाए के पी लिया, अब बढ़िया दिन भर न भूख लागे न पियास। सबले बढ़िया हम तो कही थी। अरे नाही जिज्जी, का कही तुमसे, चहिया ना पी तो हमार मुड़वा ही नाचै लागत है। हाँ जिज्जी, इहे तो दिक्कतिये बाटे। 1 चिम्मच चाहपत्ती और 2 चिम्मच चीनी यही में हमका दे देती। जीजी, चिनिया चाहपत्तिया त हमरे रहबै किहिस, लेकिन अबहीं इहे चुकती निभाए। अरे त ललका बहिनी, अपने गउँवा में तीन चार दुकानी बा, केहू किहाँ से चीनी चाहपत्ती खरीद लिहे होती। नाही जिज्जी, हमरे ई गाँव की छोट मोट दुकान पे सामान नाय खरीदा जात। हम बजारी से इकट्ठे मंगवाई थी, इकट्ठे एक बोरिया चीनी, आधी बोरिया चाहपत्ती, एक बोरिया दाल, ऐसे कुल आइटम जितना बा सब इकट्ठे मंगाई ली थी। निरमा, साबुन, तेल, क्रीम, पाउडर, अंजन मंजन सब इकट्ठे हमरे आ जात है जिज्जी। लिस्ट बना के धई दे है जिज्जी, आज चमेली के बप्पा आई हैं, तब वही लगे सारा सामान मंगवाउब। बस यही जुनिया भर का हमें उहे दे दिया चिनिया चाहपत्ती, हमार काम चली जाए। अच्छा चला ठीक बा बहिनी, लावा दे दी फिर चिनिया चाहपत्तिया। अरे हे जीजी, हे देखा हमरे कनवा महका तीन तल्ला ही झुमकिया नीकी बे। हाँ बहिनी नीक तो बाय, बाकी उहे पुरनकी डिजाइनिया हुए। अरे नाही जीजी, पुरनकी डिजाइन ना हुए, हम मोबाइल में देख के बताए रहन डिजाइन। देखत हिया केतनी बढ़िया डिजाइन बनी बे। अरे जीजी, जानत यह 75,000 का हुआ इहे झुमकिया, 75। अरे मोरी माई हो, ई बतावा ललका बहिनी, के दिहिस एतनी महंग झुमकी तुमका खरीद के? अरे जीजी, हमरे चमेली के बप्पा लाए के दिहिन, और के लाए के दे? अरे बहिनी, हमार मनसेधू त हमका 10 रुपया के जहरो न लाए के दिए बिना मांगे, और तोहार मनसेधू तुमका तीन तल्ला ही झुमकी गढ़ाए के दे दिहिस। अब भगतो जीजी, केकर मनसेधू अपने मन से लाए के दिया थे? अरे मनसेधू से निकाले के जो दिमाग चाही। हमहू दिमाग लगायन है, तब हमका झुमकिया मिली बा तीन तल्ला ही। कवन दिमाग लगाई हो ललका बहिनी, हमहू बताई दिया। अरे जीजी, सहजे जुगाड़ बाय। जब हम कुछ मांगी थी, हमार मनसेधू नाई लाए के दियत, बस हम हड़ताल कई दी थी, खनवई नाई बनाइत, खनवई नाई खाइत, और दिन रात झगड़ा करी थी। बस जीजी, झक्का मार के लाए के दिया थे। हाँ? अरे वाह ललका बहिनी, तू तो बड़ा बढ़िया जुगाड़ बतायो। अच्छा बड़की जीजी, चिनिया दे दिया, हम चली। हाँ चला बहिनी, भीतरिया वैसे दे दिया, चली जाओ पिछवाड़ा कहीं। रे बहिनी, ललका तीन तल्ला झुमका पहिर के आए रहीन हमका जरावे। हो बहिनी, का हम ललका से कम हई? वह तीन तल्ला झुमका खरीदे हैं, तो हम पाँच तल्ला झुमका खरीदवाऊ। ये का जानती हैं, इनसे कमजोर हई हम? चला थई आज खूब नीक नीक खाना बनाए के अपने झिनकू के बप्पा खवाउब, तबने खुश होइ जाए। तब वही लागे पाँच तल्ला झुमका के फरमाइश करब। पाँच तल्ला ही झुमकी खरीद के सबसे पहिले यही खाउब, तब इनका जराउब देखाए देखाए। भतार काटो, आइ रही झुमका देखावे। चला, तुमसे बड़ा झुमका ना लइके देखाएन त कहियो। झाड़ू वाड़ू लगाई लिहन बहिनी, अब चली पूड़ी उड़ी छानी, कचौड़ी उचौड़ी बनाई, बढ़िया खीर वीर मस्त, अपने हसबैंड का खवाई के खुश करी। ला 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 ला। चली बहिनी, हाली हाली राखी वाखी निकाल दी चूल्हा महका, आ जल्दी से बनाई। सैंता फैंता बनाए आज, चल थई हाली हाली खाली बनाउब। पीसत मसाला हाथ भभाला रजऊ, पीसत मसाला हाथ भभाला रजऊ, आवा कोफता बनावा तनी खाला रजऊ। हो आवा कोफता बनावा तनी खाला रजऊ। रोज रोज घूमे कहाँ जाला रजऊ, रोज रोज घूमे कहाँ जाला रजऊ, आवा कोफता बनावा तनी खाला रजऊ। रोज रोज घूमे कहाँ जाला रजऊ, आवा कोफता बनावा तनी खाला रजऊ। आहा, अरे आज काव बनत बा, एकदम महकाई डारे हयू। अरे आइ गया झिनकू बप्पा, आवा बैठा, तोहरे पसंद का खाना आज बनावत हई। अरे वाह मलकिन, आज हमरे भुखियो बहुत जोरी लागी बा। लावा जल्दी फिर परुआसा खाई, एकदम मन खुश कई दिहू। रे बहिनी, लागत बा आज काम बनि जाए। खा खा झिनकू के बप्पा, खाए के टेस्ट करा, देखा नीक बनी बा कुल। अरे वाह झिनकुआ के माई, एतना मस्त खाना आज बनाए है, हमार त एकदम मन एकदम खुश होइगा। फुरे हो झिनकू के बप्पा। हाँ रे झिनकुआ के माई, सही कहत हई, एकदम बहुत लाजवाब खाना बनाए है आज। आज लागत बा मन लगाए के खाना बनाए है तैं। हाँ झिनकू के बप्पा, सही पकड़्या, आज मन लगाए के खाना बनाए है। अरे झिनकू के माई, एतना खुश तू रोजइ रहा करा, तब तक हम फूल के गुब्बारा होई जाई। अरे झिनकू के बप्पा, कुछ करबा हमरी ताई, तबे तो हम खुश रहब। अच्छा अच्छा, बतावा झिनकू के माई, का हम करी तोहरी ताई? कुल तो तोहरी ताई करत हई। हमरी ताई ना पाँच तल्लावा झुमका बनवाई दिया। अरे भइया, तब्बा तो कही कि आज मोटकऊ एतना खुश काहे हईन। तब्बा तो कही भइया कि रोज इनका खाली सब्जी रोटी बनावे में 10-11 बजि जाती रही, अब आज 6 बजे पूड़ी, कचौड़ी, गोझिया, ये देखा ब्रेड पकौड़ा छानी है, कोफ्ता, कुल बनाई के बैठी गई। ऐसे तो हम जानी थी कि बिना अपने मतलब के ई मोटकी हमका बिना मांगे एक गिलास पानी ना दे सकत। लेकिन भइया हम सोचेन कि जान मोहाई गए हुए, मियन बतिया तबहीं क पता चली। जैसे भइया बकरवन का हलाल करे के रहत है, तब ओका खूब नीक नीक चीज खवाए जात है, वैसे ये मेहररुआ यहाँ जब कौनो फरमाइश रहत है, तब नीक आइटम बनावत ही। अब तुमसे हम झुमका लावक कहन, त तू हरिया कैसे बतलाई लाग्या? ए मोटका, उहे सोचत हई कि पैसवा के पेड़वा कब हिलाई। मतलब? मतलब ई है मोटका कि 6 दिन से मजूरी करे जात हई, अबहीं गोहूँ के दमायू भर का पैसा ना बटोरी पाएन, और तुमका चली पाँच तल्ला ही झुमका खरीदी। जानत इहा पाँच तल्ला झुमका केतने मिले? चाहे जेतने मिले, वसे हमसे ना मतलब बा। हमका लाइके दिया त दिया। हियाँ मेहनत मजूरी कइके कैसे कैसे हम घर चलावत हई, कैसे काव करत हई, हमहीं जानत हई। और तुमका लागत बा जैसे हम सऊदिया बैठ के कमात हई, तुमका झुमका या झुलनी गढ़उबे। 2.5-3 लाख रुपया लागे त पाँच तल्ला झुमका बनी। बड़ी आए हैं झुमका पहिरे वाली। कहाँ से लाई एतना रुपया मोटका? चाहे जहाँ से लावा, हमसे ना मतलब बा। चाहे किडनी बेच दिया आपन, चाहे फेफड़ा बेच दिया। ललका तीन तल्ला झुमका खरीदे हैं, त हम पाँच तल्ला झुमका लइके देखाउब उनका। हे दखिनाही हे, हम नकली झुमका पहिर के गएन, और बड़की जीजी से कहन सोने क आटे। और वही ताई बड़की जीजी खूब झगड़ा करती हैं बड़कऊ से, कहती हैं ललकी तीन तल्ला ही झुमकी लेबा, त हमरी ताई पाँच तल्ला के लिया। अही रे मोरी मैया जा ललका जीजी, तब त बड़कऊ झुराए के कांटा होइगा होइहैं सुनते भर में। ए काव कहत है रे दखिनाही, बड़कऊ त मुँह देखे लायक भवा ऐसे थी। चल चल आओ देखी त। हना लिया मोटकऊ 10 ठो रुपया और चली जाए वही पिचासी के मेला में। वही बड़ा बड़ा झुमका मिलत है, जेतना बड़ा खरीदे क होए खरीद के पहिर लिहू। मोटकऊ नाही तो हियाँ तमाकू खाए के पैसा ही नाही ना, चली इनकी ताई सोने का पाँच तल्ला झुमका गढ़ाई दी। अरे ललका जीजी, बड़की जीजी तो एकदम जैसे माछी आवे जाए लागिन।